बतावा, बिटिया हमार रोज फोन कइ देत रही, उन्हन बिचन हफ्ता हफ्ता फोन करत रही। महीनन होइ के पता न का हमार बिटिया फोनवइ नाय करत। इहउ नाय कहत कि माई क हाल चाल ले ले। हे अम्मा। का दुलहिन? हला बिट्टी फोन करे हैं, पता न काहे। कहते कि अम्मी से बतिवाए दे। अरे बिट्टी के नाव ले, बिट्टी के फोनउ आई गे। हाँ अम्मा, बतियाए ला, चल। अच्छा, अच्छा। हेलो। हेलो। हाँ बहिनी। हाँ माई। का बिटिया, का हाल चाल बा? हाल चाल कुल खराब बा माई। काहे? हे माई, देखा थी तोर दमाद ना ये घरे में बस सुतत हन, न कमात हन, न धमात हन। एक रोटी के पहाड़ करे हन हमें। अरे राम रे, इनकर अलहन घेरे बाटे, ये कमाई धमाई ना जात हन, घरे में सोवा हन, कहाँ पइहीं खाए नहाए के, परिवार कैसे जियइहीं? ऊपर से गरियौतो हन, जब कहा थी कमाए धमाए के तो बहुत मारत हन। अरे बापा, हे बिट्टी। का? एक बात कही मान। हाँ माई, बोल। एक काम कर, उन्हें छोड़ के ते चली आओ हमरे लगे। सही कहत ही माई, हमरे बड़कू ना काम लगावत हन। अच्छा। तबो ना उनहू के बात ना मानत हन, ना जात हन कामे पे। तै हमरे लगे आई जाबी ना, तब उनकर आँखी ठप्पा खुले। जब चूल्हा फुकही, तब जनही कैसे बनाई जात, कैसे खाई जात, कैसे परिवार जियाई जात है, तब उन्हें पता चले। ठीक बा माई, हम आवत ही साँझ ले आई जाए घरे। हाँ, तुरंत आओ, छोड़ उनकर माया जाल। माई, बहुत मारत है, बहुत मार मारे बा, पिठिया उठिया हमार लाल होइ गइल बा। अरे राम हो राम, आन के बिटिया पाए हन, मारत गरियावत हन, कौनो कदर नाय करत हन। तू हट जाबू तब वो कदर तोहार समझिहीं। सही कहत ही माई, हम साँझ के आवत है ना। तुरंत आओ बिटिया, हम फोन रखत है, तुरंत तू तैयार हो, चली आवा। ठीक बा माई, रख, हम बर्तन माज लें, तैयार होई। तई जरूक पूते, मार के हमरे बिटिया के निहाल होत हन, नाय जानत हन कि कितने कसब से बिटिया बेटवा जियाई जात हन। का भा अम्मा, कैसन चिल्लात हऊ? हे दुलहिन, चिल्लात नाय है, बिट्टी फोन केहे रही, कहत बा कि हमरे बेटउआ कार्डवा हुईं छूट गया, माई कैसे सुइया लगवाई, जानू? तो भैयन से कहू पहुँचवाए दे ना उनकरे। चला बिट्टी आवत बा, अपन कार्डवा लेके जाए। अच्छा। हाँ। चला ठीक है अम्मा। तब ई बहाना हालो चालो का ले ले आपन, देख देखाई ले चली जाए। अबे गए 2 महीना भर रहा, तबे पूछत रहे। हाँ, हाँ। चला ठीक। देख, तोर बाप इतना मार मारत है कि तोरे बदे हम कौनो उपाय कई ना पावत है। गाय दूध उध देते ही ना बा, कहाँ से खरीदब? उ तो कमाते धमात ना आई बा। पतोहिन के ना चाउर बीन पछोर के ना दे तो वैसे ही रेल के ना आई दे, चाहे वैसे ही, चाहे दांत टूटी जाए। का अरे बिट्टी? माई, इतना कस के घाम उगल बा। हाँ? ई कि का बताई, हमरे लइका कपार लाल हो गया। अरे राम हो राम। अरे भैया, तोहार बाप कैसन है? हम अपने बिटिया के उहाँ बियाह कई के फंस गए। अरे माई, देखत ही ऐसन हालत खराब भइल बा हमार, कि टोपियो ना खरीद पाए। का बिट्टी? जब कमाता ही धमात नहीं हन। का बा अम्मा? बैठा बिट्टी, बैठा। और भौजी, गोड़ धरा है। अरे खुश रहा। और ठीक हो भौजी? हाँ बिट्टी, हम ठीक है, तू ठीक हो? हाँ भौजी, हम ठीक ही है। हाँ। काहे चली सुइया लगवा ले, एक घंटा रुक ले, तनी तो लोग से भेंट घाट होई जाए। अच्छा, अच्छा। हाँ। चला, का घंटा रुक, एक आध दुइ दिन रुक जा तू, कहा ना। चला देखब, बहिन तो अइली है, सोची लत बताई। चला ठीक है बिट्टी। और माई, का करत रही? चाउर बनावत रही? हाँ बहिनी, चाउर बनवत रहे, हम कहे नावै के होए। संझा सवेरे देर होइ जात, दुलहिन नाय पहुँचती ना, अपन बीन बान देई। हमहू यही से करी थे, बीन बान के रखे रही थे, जब अबेर सबेर होला फट से धोइ के नाय देते, होइ जात भात, तो चटनिए भात खाई लेते, का करी? अरे दुलहिन, दा हमें बच्ची की, जा पानी ओने लिया, तनी दूर से बिटिया आए घामे घामे। ठीक हो अम्मा, जाते लइके आवे। जा, दाना पानी लिया बस रनिया। ये माई, देखी कि भौजइया पीछे आवत है, तबो तू सरबर सरबर बोलते चली जाओ। बस सुन जा त का कहत कि लगत नंदिया अपने भतरा से मार खाए बा, का आई बा। छोड़ा जा पड़ नाही दुलहिन, नाही बिट्टी। हम जानत ना रहे दुलहिनिया आवत है। अच्छा, ना जाने। ना देखे। चला, उतना ना सुन ना, उतना ख्याल ना के। अच्छा, और तू ही पछोरत हौ? का करी? उ पछोर ओछोर के डाले लायक ना है। जानत हूँ, आजकल के दुलहिन जवन बाटिन है, बीन के पछोर के कुल कई के देबू तबे बनइहीं। सही कहा, तो यही से नाखून नाखून बढ़ाए आई, सोचत ही धोई, पछोरब, आटा उटा सानब तो टूट जाई, यही है। हाँ। सही कहा था। तुम जनता ही हो। ए माई, का करे, हमार गरीबी घरे में बियाह कर देले बाड़ू, हम तो नखुनियो ना बढ़ाब। ए माई, हाँ। एक दिन इतनी मार मार देहे रहन हमें, इतनी मार मार देहे रहन ना, हमरे उठ बैठ ना जात रहा, हम कैसे कैसे उठे हैं, समझ ला। हमारे बदे हमारे थे ननद भाई छोटवा, उन्हें सहारा करी तब उठे। जा बिट्टी। अम्मा, ला बिट्टी पानी पी ला। माई, तू पी ले पानी। पिए, पिए, तू आऊ घामे बतासे से हम पिए खाए है। नेनके के लाइ दूध दे दे पिए। बाँट लेके ना पियत भौजी, हमरे दूध पियत हम। अच्छा, चला ठीक है बेटी, चली खाना पीना बनाइ ले। चला भौजी। हाँ, हाँ, खा पी ले। अम्मा, चौरा बीने हऊ? हाँ बहिनी, ले जा, चौरा बीने है। हला, ले जा। चल बिट्टी, चल। का करी माई? अरे लड़के आपन लेके चल, घामे बतासे लेके आई है, चल आराम कर लेके। भौजाई हैं जाना तू, भौजाई में कुछ जिन कहा करा, चल अपने घरे में आराम करा। का करी दादी? रहई के बाटे, रहबू ना दहिजरा पूते क अखिए न खुले। जाबू ही बने बने देबू, खाली तोहे मारे। चल भौजी। न कमाए न धमाए। भौजी से करी एक घंटा रहे के। कहै दे, कह देब हम रोक ले है ना। चल, ठीक है, जब तू कह देबू तो कैसे ना मनिए। आवा। चल, एक आखे कपड़ा लिए, तोहर लुगा झूला पहन के रह। चल, दूध धइ दे, गरमाई जाए। आ, देखा, बर्तन ना आए, 1 घंटा एक तो लाए हैं, बड़े दिन के चूल्हा होई के बस, अच्छा। पोछा ओछा लगाए दे, ननद हमार आए जाए, पूछ ले कुछ खइहे पीहे कि नाय, नहीं कहिए कि आए हैं। का भौजी, का करत हऊ? ए बेटी, ये दूध गरमावत रहे निनके के, हमके पियाए दे और कुछ खाबू अबू? हाँ भौजी, हमार तो मन कहत रहा खाए का। हाँ, का खाबू बताओ, हम बनाए दे फट से। ए भौजी, हम लड़का छोट का, जाना तू छोट का ना कुछ बना के खाए पाई। हमार मन करत रहा पास्ता बनावे के। चलो ठीक बा, 1 घंटा भी अगली बार आए रही ना, तो तू जब पास्ता बनाए रहे, हमें बहुत नीक लागत रहा। अच्छा, अच्छा। हम कहली भौजिए के हाथे फिर खाब। चलो ठीक बाटे, 1 घंटा बिदा आओ, फट से बनाई देत है। चलो बैठा तो हम तुरंते बनाई लेके आओ। हाँ भौजी, तनी जल्दी कर। ठीक है बच्ची, जा। लड़के को तनकी दूधवा गरमाई दे, गरमाई के बाटे। और नकुलवा कहाँ बनाई दे, रहो बिदा। एक तो लड़किया पीछे चाकू ओकू कुल भुलाइ जाइत है। चली धनिया निया काट ले जल्दी से। बिट्टी के पास्ता बनाई, देखी पास्ता बा। अरे अम्मा, पस्तवा ना बाटे, का कही, अम्मा सोही हमसे पूछत रही, बतइबा ना करे। ए भौजी, ए! का बिट्टी? ज्यादा पास्ता मत बनाओ जानू, हमार मन कहा था वो पोहा ना होला चुड़वा के। अच्छा, अच्छा, पोहा खाबू? हाँ, हाँ, ओके दूसरे दिन पास्ता बनाई दू, कबो आइबो तो हाँ। पोहा बनाई दे तू। कबो ना बिट्टी, सजवा हम बनाई देबे, तू टेंशन जिन ला, हम पोहा अच्छा बनाई देत है ना। हाँ, हमें पोहा ठीक, बना ठीक है बिट्टी। हाँ, हम सीखू ले खाए ले। जा माई, कटबो ना करा, का बताई। बनाई दे चूरा, एक त झौगा भर परिवार हन, बनवत बनवत जीव बियाई जात हौ। का हो भौजी? का कब से बिट्टी? बनावत हौ? हमके बनाई दे, सब खा ले, बस चूरा नाय बाटै। हे भौजी, जैसे बनाबा वैसे दे दे। लाव दे, देखी कैसन बनल बा, तनी चीख ले दे। अरे बिट्टी, काकी वैसे खात हौ तू कच्चे? का करी? हे देखा, लागत है तू चीख चीख के बनावत हो, मुँह तनी चीख ले। जैसे लागत एक हफ्ता खनवा ही नाय पाई है कुछ ना। कहत का भौजी? नाय बिट्टी। हे भौजी, जानत है, ते बड़ भौजाई है, तोरे हाथे के बहुत मन कहत हमारे खाए के, सोचे थी कब तू बनाओ, कब हम खा लें। खाए ला, नमक उमक जनाता कि नाय? देखी। हे भौजी, ठीक बा, वैसे रहे दे, बहुत बढ़िया बना बा, पकावे के रहे दे। जौन चला, ठीक बा बिट्टी, लेबू और तब? नहीं, इतना पहले खा ली, फिर बाद में खा ले दुपहरिया ना। चला ठीक बा, खा लो। जैसे लागत पाए नाई है न, नई आखी पोहा पाए हैं न, जगह भर परिवार में गए हैं तो का पाई हैं। जाई लड़के के अपने दूध पियाई दे। बतावा, कब से ने पोहा बनवत हईन, सारा समय ये खाई जात हईन, का जानी कौने बेला में सब खाए, रतिये खाए का? अरे हे माई हे। का? भौजी ना, इतनी निक के बनाए बा पोहा। अच्छा। हम आउते आवत कुल कटोरिया के गपा के गए रस्ते में। अच्छा, अच्छा। चलो, बहुत निक बनाए बा, भले जैसन भी बा, भौजी निक बा। ला अम्मा, पोहा खाई ला। अच्छा। पानी लेके आवत है। पानी लेके आवत हौ, तू खाओ? हम खाई लेत है, अब तो अरे भौजी, खाई ला, हम खात है। चल, ठीक है। ठीक है तो भौजी, जो, जो, तनकी रख ले रही, बाद में खा। खा ऐसे। पतोह बाटे, आइटम पे आइटम बनाए, देखत हई, बने दुबराई पतराई गई है उरनिया अपने घरे, मारे से भूजी ने आए, तोहार मनई, का जनी कौने ढंग के हउए। माई, पोहा तिहे भले नाम ले लेत हई, उहाँ आँखी देखे के ना मिलत रे, ऐसन नदी गाड़ा बाय कि कबो चूड़वा त मिलबा न करत, पोहा कहाँ से बनाई? हम कहे चली भौजी के नैहर से चूड़ा उड़ा अइला होई खिचड़ी के उचड़ी वाला। हाँ। हम कहे वही लागे बनवाई ले। ए मारा, तोहार किस्मत। सुने रहे, सुने रहे, पड़ोसी से सुने रहे पोहा बने लाई। तोहार किस्मत ला अम्मा, पानी पी ले। ए भौजी। का भा बिट्टी? अब पोहा त हम खाई ले है, आज हमार मन करता है, जौन बटिया चोखवा ना बनेला, जौन बेसना वाला? हाँ, भर भर के सतुआ। अच्छा, अच्छा। उहे सझवा के बनौती तो बहुत नीक रहल। ठीक, ठीक है बिट्टी, बना, जवन तू कहबू तवन हम तोहे बनाई खियाई। हाँ भौजी, हमें बना के खिया दे, हमार बहुत मन कर। जाना थी कि छोटका लइका बा, रोवत रहला, टाइमे ना मिलत ओके बना के खाए बदे हमें। हाँ, हाँ, चला ठीक बाटे, 2-3 दिन बिदा आया हो, बना के खिया देबै। हाँ भौजी। हला दुलहिन, ले, अब ले जा, हम खाइब। खाबो अम्मा? हाँ, खाइब है। ठीक हो अम्मा, ले जाई धई दे। ई दुलहिनिया हमार बड़ी करतबी बा। हाँ माई, भौजी त निक बा। हाँ। हे माई, हमहू त करतबिया है, तबो अब नदीगाड़ा हमार मनसेधुओ ना लायक बा, त का करी, केतनो करतबी हो कि का करब, नलायके बाटो। अरे उनके जंगरे में धुआं फूटा बा, कमाई धमाई ना जानते। चला, चला। चल माई, निनका ई महीना 15 रहबू ना, सुझाई जाबू। हमार पतोह बा रंग रंग के खाना बनाए खियाए तोहई, आवा। हाँ माई, सही कहत है। हमार बेनवा कहाँ गए? एनहू इधर उधर, एक तो गोड़ होई गई बा ना, तब से बहुत दौड़त है। तनी देखी पिछवरवा। नदीगाड़ू, मुँह फुकौनू, तहार हाथ टूट जा, तहार दाँत टूट जा। जौन मार के भगाए रहा हमें ना, त आली हम नैहरे ना, त जानत है हमार भौजाई रिकिम रिकिम का बना के खिया दो, समोसा, चाट, चाउमीन, पोहा खाए के जब तक सही ना हो, जब नदीगाड़ू वहीं रहा, अपन चूल्ही फूक फूक के खा। अच्छा, इनकर माई के भतार मार के इनका खून के भेजे बा, तबे त कहत है सुई लगवावे आई है। इतना बुढ़िया बहाना करत रही बिटिया भी ना, हमें पता ही नाहीं रहा। माई खुनाई के आए हैं, ना आए हैं, बनवा बना रिकिम रिकिम के खाना खात है न, बना के चपवाई बन का देखी। माई के ठेकान नाहीं रहा ससुरे में, तबे यहाँ आए टिकी है न। 1 घंटा बिना आए रही न, 2-4 दिन रहे बिना सोचत है न। का बताई थ माई के। नदीगाड़ू, वहीं चूल फूक फूक के मर जा, हम अइबे ही ना करबे, ये भौजाई के साथे खाब निक निक, जान ला। छनो छन इनकर बेटवा दूध पियत बा, हमरे बेटवा के दूध कम होई जात बा। अब भाई देबो ना करी माई के, तो हमरे जौन बाटिन सास, उनका बेकार लागे। आए हइन माई रहे बिना, इनका कौनो जुगाड़ लगाई, अब आपन हम आराम करी, कह दे हमार तबीयत नाई ठीक बा। माई आए हइन आइटम पे आइटम मारे, भतारे से अपने बखानत हइन, छोला पकौड़ा खाए है। इनका माई के आइटम पे आइटम मरवाइत हम। का के जात रहे, कहाँ 1 दिन, 2 दिन बिदा आ रहे, कहाँ एक 10-20 दिन बिदा सोचत हइन, 1-2 महीना बिदा सोचत हइन, इनका हम बनाई चपवाइत है। हमहू कौनो दिमाग अब लगाइब, हमहू चलते नाटक खेलब कौनो अबे। हमारो बस के काम धाम नाय बा, हम तो करत करत उबियाई जात है। बूढ़ा ककासे पे एकदम चढ़ी जात है। हमार बेटवा ने एकदम सुखाई जात हैं। इनकर बेटवा नेप्पल पे नेप्पल, तीन चार दाई नेप्पल दूध पियत हन। उनका हम पियाइत है। चलते अपने लड़किया के हम दूध पियाइब, इनका माई के हम देबै दूध पियाइत है। अपन मोल लगवाए ले दूध, हम और डिब्बा के दूध पियावत है। चलत हई हम सोइब, अब हमार जीव उबियाई गया बाटे। आए हैं न, जौने ऐसा नाटक करब, जौने चलिए जाए। चलते हैं सोई जाबे। एकदम उबियाई गए है। हम करत करत हम बूढ़ा के सोची था, चला हो, कई देबै। अब इनका बिटिया के मंगाए के इनकरे बेटवा के दूध, हमरे बेटवा के दूध कम होई जात बाटे। हम सोचत है, चला हो, बिहान परब चली जाई, तो आए हैं 1-2 महीना बिदा। चलते हम और सोइब। अरे माई हो। मार मोड़ पिरात बा। धई सोई गई सीधा। भौजी, ए भौजी। हाँ, हाँ, बिट्टी। अरे भौजी, साँझ होइ गल। चलू, बेसना वाली भौरिया बनाओ, हमार बहुत मन कहत खाए के। सादी भौरी हमसे ना खवा। अरे बिट्टी, हमार गोड़वा हथवा इतना पिरात, इतना बुखार बने, तोहका केतना बताई बिट्टी, उठा पाई ना बने। ए भौजी, तै ना बनेबी त कैसे? हमरे सहुरवो ना, बस देखी ला कुल बनावनी अड़ोसिया पड़ोसिया ना, तबे हम कहे हमार भौजी बनाई लेवे ले। अरे बिट्टी, हमरे एक नींद भरे के लड़किया हम कैसे संभारी, हमरे समझ में ना आवत, हमार बहुत तबीयत खराब बिटिया। अरे भौजी, तब हम ना खाब रे, हमार जीभ पानी भइल बा, मन कहा त चटकार चटकार खूब भौरी उ वाली बेसना वाली खाए का। ननद रानी तोहे काउ बताई, इतना पिरात गोड़वा, अब तू कहत रहू फटाफट बनाई देत रहे कि ना देत रहे, बतावा। का करी भौजी, हमरे तरकारियो निक के ना बनावे आवत, भौरी के बतिये छोड़ा। हम सोच रहे हमार भौजाई बनाई के यहाँ आई के सुती हैं। हाँ, नहीं तो माई से कह। माई आई चापाई बिना, चपाई। क्यों रे? चल थाई किचन में जौन कुछ सामान धरा बाटे हटा दे, नहीं तो हमार माई कुल समनवा चुक्कई देई है। अरे माई रे। माई, का ए बिटिया? माई। का बिटिया? हवा भौजी के पता नहीं कहत बा, हमर तबीयत ना ठीक हो, और कहे रहली है कि जौन ना अथवा वाला होला सतुआ वाली भौरिया, अच्छा, अच्छा। वो खाए के मन कहत रहा, कहे रे भौजी बनाए दे, तो कहत बा हमार मूड़ पिरात, हमार देह पिरात ह। अब का करी, हमार बहुत मन कहत खाए के माई। अरे बिटिया। हाँ। अरे दुलहिन बलहिन हो गई है, करत करत थक जात है, आराम करे चाहत है। सही कहत ही माई। हाँ, त एक आध दिन आराम करत तोहईं बनाई लेतू ना। चलत है, मोबाइल में देख देख के बनावे सीखे, हमरे तो बनावे ना आवेला, मोबाइल में देख देख के बनाई, का करब? चलत ही बनाई, मन कहत रहा। मन कहत रहा, सामान कुल घरे में बा, अब जानत है उबिया गई है। हाँ, सोचत दीदी आहिन का दुइ दिन बने खियाई दे, हमहू खाई पी ले। सही कहत ही माई, खाई ले हमहू, नहीं तो जीभी के हमरे पानी समझ ला रहिए जाए, जात बनाई। चलो, तोहई बनाई ले, उनहू खाई ले, तोहू हमहू खाई ले। ठीक बा। हाँ, चला, ई बहाना तनकी आराम कइ ले हमार पतोह। चलत है, कुल सामान हम हटाए देबै, जौने माई आवे, अपने बेटवा के हम दूध हटाए देई, रिफाइन हटाए देई, सतुआ है, हाँ, सतुआ था, बेसना उसना कुल हटाए देत है। देखी माई का बनवत ही, कंपलनो वम्पलनो हटाए देना है, कुल माई आहन बेटवा के अपने पियाए के बहिला करे। अब हमार नींद भरे के लड़का एकदम जैसे टिटिहरी होइ जात बाटे। इनकरे आगे आए हैं चबक्का लेवे, नैहरे मार, ससुरे मार खाए हैं, नैहरे आए हैं, ठेकान हम लगाई थे इनकर। दुए चार दिन में इनका हम हटवाई। देखी कतौ बाटे कि नाय। हवा बाटे, ले जाई, ले धई चुराई जाई। चली बनाई लेई, मइयो कहत बा। अरे यार, धनिया ओनिया हइये ना हौ, निमकवो नाई बा, तेल ओल हइये ना बा। का करी, कैसे बनाई? डिमांड त कइ देली है कि हम सब भौजी खाब। भौजाई के हमरे तबीयत खराब बा, साद ना बा, यही से समझ में ना त कैसे बनाई। ले, हरदियो आज खतम होइ गइल बा, का करी? लगत है हमार ख्वाहिश पूरा ना होई, ना खाए के मिली। ए माई, माई। का बिटिया? घरे में गईली, कहली भौजी के तबीयत खराब बा, तो तू कहलू जो बनाए ले। हाँ, हाँ। अब गए बनावे, देखत है बेसन नाई बा चना क, आ ना उ का बोल जाला, फिर रिफाइन बा, कैसे बनाई? कुछू नाई बा, धनिया ओनी नाई बा। अरे बिटिया, तोर अँखिया कमजोर होइ गई क्या रे? नाही माई, अबहीं त हम, अबहीं कमजोर हो जाए? अरे सारी चीज वही किचन में भरी बा, तै पौतई ना, एकर मतलब का हो? नाही माई, कुल खोज लिया, कुछ ना बा। यहाँ त यहाँ निमको नाई बा, कैसे डलाई? चुप मारा, तोरे मरी जान, हम तो कहत हई, हमहू से कम देखाई ले। हे माई, अब हम का कही तोसे, अबहीं हमार नई नवेली आँख बा, तू कहत बड़ी कि हमरे देखाते ना बा। बता, का हमरे रतौधी भइले कि दिनौधी भइले? कहत है, ये भाई, हम उही में देखे सारा चीज, बेसन, रिफाइन, नमक, जीरा, मरचा, धनिया, सारी चीज किचन में भरा बा, तै कहत है, हम पौतई न है। ना बा माई, चल, अगर ना तोके भरोसा, जो तू देख ली, हइये ना बा। अच्छा रुक, पतोहिए बोलाई। हे दुलहिन, दुलहिन हो। का अम्मा? इहाँ आवा त। आई गे। का अम्मा? हे दुलहिन, कहत हई न बेसन बा, न रिफाइन बा, न कुछ बा, न नमक बा। कहत हई है किचनवा में तो कुल चीज ये रहा ना। को बेटी, कुछ ना बा? कुछ ना रहला भौजी, कुल हेर ना है। हम कहे तोर तबीयत खराब रहा, हम ही बनाई लेनी। हम्मे लागत अम्मा ने जौन तू रतिया कहत रहो का खुटखुटात ना, लागत बकई बड़का कुकुरा आए रहा। का रे भौजी, नुनवा उठा के कुकुरा ले जाई, नुनवा खाला कुकुर? अरे बिट्टी, का उ नुनवा नमकवा चीन्हत बा का? सही कहती तो कुकुर हइये बा, चाहे जवन पाई ढिर्रावत लेके चली जाई। हाँ। जाए दे बिटिया, कुकुर बिलार हैं, घरे किचने में गएन, काउ पाएन, काउ उठाए ले गएन, काउ छीट बोइन, नकसान त करे के बा ना। जाए दे, ना आइबे तो दूसरी टाइम बने, दूसरी टाइम आए बाजारे से तब। ए माई, हाँ। घरवा से अपने सोच के आ रहली कि भौजी से जरूर भौरी बनवा के खाइब सतुआ वाली। बाकी अब जाए दा, जब कुकुरे बिलार घिर्रा के ले बड़ा सामान तो का खाब? सही कहत हऊ। चलो रे अम्मा, तबीयत ना ठीक है बिट्टी। चल दुल्हनिया, चल। जो आराम कर जो। जो कहत है ना, फिर बाजारे से आई जाए, बने, छोड़ा। हाँ। ई भौजाइयो ना बीमार झूठा है, होई के सही रहत त ना कुकुर ले गल। अब इनका हम चोरी लुक्का सताए काम ना चले, अब इनका हम जात है का कहिया खुल के सताई, तब ये माई भगी है, बताई थी। हमें थम्हाई के चली जाई, इनकर बेला ना आई होत, हाथ पिराई ले, कब से हम बैठी है एक जरे लड़के लेके। हे बिट्टी हे, अबे हले ले। माई, का भयल? एके ले जो अपन दूध पियाओ, हटाओ महल। रोवत है का? जीव बियाई हमार, ले, ले, ले। ला, ला। का भैया, तू रोवत है अबे फालतू के। चले देखी दूध पियाई दें। हाँ, ले जो दूध पियाई दे। हाँ, भौजी देखे पकावत उकावत रही। लड़किया पड़किया थम्हाई देत जाही, जीव के कबाहट। रातों दिन लड़किया लेहे लेहे हमार हाथ गोड़ पिराए लागत। एक मुट्ठी चनवा जेल के खटनवा लखत होइहैं ना, हमरे बागी के सजनवा लखत होइहैं ना। भौजी। का बिट्टी? का करत हऊ? ये रील बनावत रहे हैं। अच्छा, ए भौजी। का बिट्टी? देखत है, हमार लड़कवा बहुत रोवत है, भुखायल है, दूध देती तो पियाई दे। अरे बिट्टी, दूध ऊध नाई बाटइ। हे भौजी, छोट का लइका बा, एक गिलास दूध एकरे बदे काफी बा, चल दे देती, पियाई देही तेके। जब कहा था एक रचकौ नाई बाटइ, जाए कहाँ लइ ले तू, कहाँ जब नाई बा दूध, कहाँ दूध तोहे दइ देई हम? देखे रहलिए, रहल ह तब टोपवा में चुरवत रहल। तो जा टोपवा में पाऊ तो लइ ले ना, जब कहा के टोपवा में ना, हमार लड़के एक तो खुदइ डंगरा के ना होइ जात बा, जब से तू लइके आए हउए। ए भौजी, एक्के गिलास हमार लइका पियत, तले तोर लइका डंगरा होत बा। दिनों पर रात नेपुले पे नेपुल ठूसे बाटू, मुँहे पे आए हो, दुए दाँत तोहार एक्के दाँत लड़के दूध पियत है एक गिलास। हे भौजी, हम अपन दूध ऐसे ना पियावत है कि हम कमजोर दुबराए जाए, सोचत है कि हमार भैया तनी गाय के दूध पी के मोटाई जाए। अरे तो जा नंदोई पैसा वैसा भेजो, ये दूध लगवाई ले, हमरे के खुदे लड़के दूध पियत बा दिन रात बेचारा। देबी कि ना देबी, पहले ही बता। नाई बाटे, न देबई। चला ते भैया से कही थे। जा भैया, तोहार कतक जज कलेक्टर ना हन, हमें निकार देइहैं। भैया का देन है कि तू पियत हो दूध और लड़कवा तोहार पियत है दूध। हाँ। चला ती कहे, एक दिन बदे हम आए गए बड़ी लइका लेके अपन मार। हाँ, ससुरे ना ठेकान बा, नैहरे आए हा, वहीं परी चुप रह बाटू। भैया, चुप रह, कहाँ एक दुइ दिन बिदा आरो, कहाँ एक महीना होइ जात धीरे धीरे। हे भौजी, देख बोलियो मत, हम चल जेबे अपने घर दुआरे, जानी कि ना? हाँ, तो जादू काहे ने? चुप भैया, चुप। चला तोरे मामा से कही थे, तोर मामी ना एकदम पगलाए गई है, दूध दूध के नाई देत बा। मामी पगलाए गई हैं। बकर बकर खाली बोलत हैं, खाए बिदा, चभक्का मारे बिदा आए हैं नैहरे। चभक्का मरवाई थन का हम। अबे माई, तोहे दूधो बिदा तरसावत ही, तोहे एक दिन खनो बिदा तरसाई। लइक तू भगबे करबू। चल था दूध लइक चोराए देबे। मजाना माई दूध देखिन नाई। इनका माई के हम दूध पियाइत है। आए हैं भैया से बताइए, भैया इनका पता न का उखाड़ लेंगे सबके। बहिनिया आए जइ दिन से पुराना ही कपड़ा पहिने चली, ओके दुइ साड़ी ले ले। भैया, कहाँ जात हुआ? जात रहे तोके साड़ी आने, माई हमसे कहे ओकरे को कपड़ा ना, हम कहे जाई लेत आई दुइ तोके साड़ी। ठीक है, साड़ी आने तो जात है। हाँ। हमार लइका कितना रोवा था, हाँ। तोहरे मेहरारू आई करी एक गिलास दूध दे दो के पियाई दे निपिल में। तो का भे, लेके पियाओ। अरे, उ कहा दिन हैया ना हा दूध, ना देत है। पागल है का? हमार मेहरारू ऐसे कही ना सकत। तोहने सब बिदा हरदम तरसत रहत, तो जब रात दिन तोहरे सब हरदम बात बतियाए। नाही, हे हो, बोलाए लो के। रहल है, तबो ना देनी है। का दिन हमार लड़का टिटराए जात है। अच्छा, मतलब, तो चाहत है हमरे मेहरारू में बिगाड़ हो जाए? हे भैया, हम काहे चाहब कि तोहरे में तोहरे मेहरारू में बिगाड़ हो जाए? हमें का हमेशा ये रहे कि बा, कि बिगाड़ कराए कि का करब? चल, अच्छा, हम दूध मांग के देत हई। ऐसे सीधे से कह देवा कर, हम दूध ना आने गे, भैया तू मांग के दे दे, हम तोरे मेहरारू लगे जाए ना चाही। नाही, हम गए रहली, उ देबे ना कइनी, तब हम तोहरे लगे अइली, हाँ। अच्छा, रुक, हम जात हई ना। हाँ, आ कहली है कि भैया से, जा तोहर भैया देख लिया का कइले बा ना, ऐसे कहत हई। चल। चल आवा। आग लगावे आई गई तहूँ। भाग भैया। अरे भौजी, तोहे हम का बताई, हम ऐसन ननद कभऊ ना देखे। तो जैसे आए रही, खूंटा पूज ले, ना आए रही लड़किया के सुई लगवावे, कहाँ कार्ड लेवे आवत है, कहाँ ही एकदम ही रुके के प्लान बनाए ले हैं न। रोज के कहा था छोला पकौड़ा बनावे के, रोज एक एक टिटिम्मा बनवावत है हमसे। तब रानी, अरे भाभी, मुबियाई गई है। हाँ, हाँ। कहो अब्बे कम्मा। का हो? कहाँ बतियात है? हमरे ओन रही भाभी। हरदम त नैहर में जिन परेशान रहा कर, घरो कुछ देख लेवा कर। हरदम जब देखा तय त नैहर में, नैहर में, नैहर में। तोहरा शरम नाई लागत? हम दिन रात खटत खटत हम उबियाई जात है ये कि बूढ़ा के लेके चाय नाश्ता पानी गोरू बछरू करत है, ये लड़के एक ठे बाटे, तोरा शरम आवत है? तो खाली स्कूटी उड़ावत है, चल देत है। हम जवन कहा थी पहले ओके सुन, पहले ई भवंडर जिन बनाओ। हाँ बोला। बहनी एक बिटियो के गिलास दूध दे तो पिए हो तनी क्या। दूध बटबे ना करा, ठीक हो ना? जाके खरीद के दूसर दूध दे दे, हमरे दूध ना बाटे। ई का कहा था रे? पगलान है का एकदम तै? गुस्सा हमरे ना आवे, दूधवा दे दे। सीधे दूध ना देब, चाहे जवन तू कइ लेबा, ठीक हो ना? अब ये देखत है बेटवा, ये बेटवा उठाए के मार टकला फूट गया, ठीक हो ना? तो अच्छा, तोर मन धीरे धीरे बढ़ा जात ना? काहे ना बढ़े? हैं? तो आज बेड देखावत है, बिहान का का देखेबे, हमरे समझी में ना आवत बा। हैं? एकरे बहिनी बिदा सोच, एकरे माई बिदा सोच, एकरे काहे गुस्सा लगावत है? दे दे एक गिलास ओके दूध, जानत है हरदम हरदम आए, हैं? नहीं, आए रहन सुई लगवा, कैसन इतना दिन रुकी गई? अरे बहिन हो, ओकर नैहर हो, त रुकी गई त का भे? हमसे ज्यादा बात जिन कर, न दे त न दे, ठीक हो ना? ई मुड़वा काहे खराब करत है तई रे? आई हइन बैठ के खात है ना, इनका हम बने खियाई, दूध पियाई। न देबे दूध? न देब दूध। मूड जिन खराब कर, कह दे अभियान के मम्मी। तू अभियान के मम्मी चाहे कहा, चाहे उ भी नुकुर दरेर के ही मर जा, लेकिन हम दूध न देब, बस। का करी भगवान, इतना चुचुलाए चुचुलाए समझावत है, लेकिन समझते ही ना बा। का होई करे हो? बहिनिया रे। का भैया? गए ओसे कहे झगड़ा मार बिदा करे बिदा तैयार बा। अच्छा। हम जौन कहते ध्यान से सुन। हाँ, बोला। ओसे जिन कहा कर दूधे फूधे बिदा। ठीक बा। जवन घटे बढ़े हमसे बताई देवा कर, हम लेता करब। ठीक है भैया, अब तोही के बताइब। जे नम हो केहू गम हो, ठीक हो? सही कहत हुआ। दुई बात बरसात के रहा कर, भाई तोर जियत बा त भौजाई जिन लड़ा। सही भैया, अब हम जात है तोरे बेटवा के, अब भाई दूध लेके आवत है। ठीक है भैया, लेके आ। हाँ। अच्छा, बहुत ओसे जिन मतलब रखा कर। नाही, एकदम। जवन कुछ रहा हमसे कहा कर। ठीक बा। हाँ। हाँ भैया। जा। तनी जल्दी ये करिहा भैया, भुखाल रोवत है। 10 मिनट न जान निकल जाए। नाही जान हाँ, बस हम पहुँचे। जल्दी जा। जो, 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 हमसे तोसे बतिया भी हो जरत है। तनके हमसे दूरी रहा कर। ठीक बा भैया, सही बा। चल। हे माई, ले हम दूध लेके आई गे, बहिनी के दे ले पिया भाई। अरे बेटवा, तोहरे नाते उ बची बा अबई तक, ना चली गई होत कहिए, नैहर त छोड़ाई देत तोहार मेहरारू। चाहे तनके बर्दाश्त तक कहू रहा कर, तनके बहिनी हो। लड़ाई झगड़ा का करे मिले बताओ? जहाँ चार दिन सुपर भा, तहाँ उ उखमा तोहार मेहरारू फाने बा, कतौ दूध चोरावत। हमरा उतना समझ में आवत, फाने बा आखिर काहे? कतौ दूध चोरावत, कतौ तेल चोरावत, कतौ बेसन चोरावत। ओई दिन बड़ा नाटक केहे रही कि बेसन चोरावत है? कुल चीज चोरावत बाटे, ये जाना तक कहिए नंदिये भागे। नंदिये के रगड़ के मारी, सोचे से कई दहिया रही त बड़ी इज्जत केहेस, आइटम पे आइटम एक दिन दुई दिन खूब देहेस। एकरे बाद इतनी नौटंकी फाने बे, इतनी नौटंकी फाने बे कि कब हमार बिटिया चली जाई यहाँ से, समझा? अच्छा, अच्छा। हाँ। ठीक, अच्छा, ओके दूधवा दे। दूधवा दे देत हई। का दूधवा रहा ना है, तू गया मोल खरीद के अमूल स्प्रे लेके आवत है। दूधवा रहा, लेकिन नौटंकी फाने बा, कब भाग जाई, कब भाग जाई, ले जाई, दे दे पियावे। पी ले भैया, ले, पी ले दूध। मामी ना देलस त का भल, मम्मा त लेके आयन, पी ले। कहे, हे माई, कहाँ तू ई दूधवा पाई गऊ? हे भौजी, छोड़, ई दूध हमार लइका क हौ। हम तोर दूध ना ले ले, हम अपन नया मंगाए हैं। हट जाओ, ठीक हो ना? ज्यादा हाथ जिन लगाओ, ठीक हो ना? हे भौजी, देती काहे ना, हमार लइका भुखाल से। हमरे बेटा के दूध खत्म कहीं ना आवत है। अरे तोर दूधवा ना आई भाई, हम मंगाए हैं नया बाजारे से। के लाए से? के मार बाजारे से लाए? भैया, हे भैया। उनकर भैया कहाँ है? कहो कि तुम दूध लेके ए भैया, देखा ये दूधवा ना पिए देत बा हमरे लइका के। पियाओ। हमें जा, बहुत दूध पियावे वाली भैया। देखता भैया, देख। हमार लड़के इतना भूखान बाटे। तू बताओ माई, कहाँ पाऊ है? हे भौजी, हम मंगाए हैं। अच्छा। हाँ। भैया, हे भैया। का रे? देखा, दूध तू ना लिया रला। पियाओ, दूध लिया है, दिया इसका हो, पियाओ। तो देखा, ये छीन त लेत बा, लिया ले हुआ तू छीनत बा ई। कहो, तू दूध लेके आए रहा? पियाओ, का त एकदम पूछे पूछे हुए करवावत कुछ है। पूछा थे तोहसे हम? हे भौजी, चल दे, दूध दे पहले, दे, दे, दूध दे। कैसन दूध तू लेबू? देवाई तो दूध पियाई। दे दूधवा के दे। तोहसे कुछ है? कब है? तू दूध लेके आए रहा? दे दे दूधो पिए, चाहे जैसे जे लिया होए। ज्यादा बोलबा ना तो बा टकला फोड़ देब, समझ लिया, जानत ना, नहीं सही बताई दिया तू। अरे भौजी दे, भैया चला रहे हैं, दे, हम पियाई। लिया रहे। करे न गाड़े काहे ते लेके, अरे मार भी ना पुलो कन टकला फूट गया, समझ लिया तू हम। अरे मोरी माई, हमार मेहरारू, हमार बहिन ना हो। अच्छा, तो काहे का बियाह रहा, काहे रखे होता, काहे बियाह कैले होता, काहे रखे है? ढेर जिन बोल कहा था ही। अब एनो मम्मी जोने तुम गुस्सा आ गया, हम देखब ना कुछ आगे पीछे। हाँ, तो हमहू ना देखब, जाना कि ना, टकला मार दे, फूट जाए, जाना। अब वहीं तक प्यार से समझावत है, गांव देश ही लखई ना चाहत है। देख भैया, देख, तोरे रहते हुए। रहे, आई गई माई, हमरे जुग का बात होई। का भौजी, का गरियावत है? ओकर दूध ना देबे? बहुत ज्यादा बोलबू जन तू ना अब भाई। हे भौजी, हे भौजी, आके झगड़ा हो जाई, दे दूधवा दे हमें। देख तोर दूध है, ले, हाँ, ले। अपन दूध ले, दे ओकर दूध। दे हमर दूध, हमरे लइका के दे। चढ़ी रहत है इनका पारे हमार भाई। ना दिगाड़ू। हाँ, बोल, का? इनका माई की ही, मतलब, वो अपने भतारे की यहाँ न जाइए, यही रही है, ये नेवासा लई है का? ई माई कितना ते गंदा गंदा बोलत है रे। गंदा गंदा बोलत है हम और। चुप, चुपा जा भैया, चुपा जा। पता लागे न दे, जा। चुपा जा भाई। देखा भैया, लेके आया नए नए दूध लेके चली गई भौजी। एको निप्पल बनाए ले रहे कि ना? बनाए तो है एक निप्पल। चल बनाओ फिर लिए जाए दे। तो तू बार बार लिए बा, उ बार बार हमसे ले लेवा। झगड़ा रगड़े का कोनो मिले बा। हे भैया। डेली लेता बा करब। चुरा के रख दे। हाँ, अब चुरा के रखा कर। हाँ, ओकर सामने पिए। झगड़ा रगड़ा करे कोनो मतलब ना। सही कहत हुआ, कोनो मतलब ना निकली। माई दे देवा कर, ठीक? हाँ, चुरा के माई झोरा उरा में बांध के रखिए ना, देखिए ना झगड़ा करिए। चला। अच्छा, चला, पेट तक भर कर सुत गल जाती सुतावे जा। हाँ, ठीक। सो जा भैया। हाँ, सूझ जा, पेट भर गल ना, मामी तोहर यही लायक हइये हैं। सूझ जो भैया, सूझ जो। आज तोर बाप ना लायक का होत ना, तो हम नैहरे में ना रही। चार ठे भौजाई के बात ना सुनी। भाई ले आके तोके दूध पिए के देत बा, भौजाई छीन लेत बा। ई दिन देखे से भगवान अच्छा हम मर गल होइत। चल भैया, तोके भाई ठोक ठाक दे, तू जाग जेबे, कैसे कुछ तोर पेट भरल है। चली माई से तनी कही, तनी लड़ाई करत हईन, तनी लड़ाई करत हईन दूध के चक्कर में आए। माई भागत नाय है, बहुत हम परेशान होइ गए इतना कुल कह कह के। अब कवन जुगाड़ लगाई जौने माई हमार भागी जाए? कुछ जुगाड़ अब हम ऐसन लगाई जौने ये फुर्र होइ जाए। चली सोची कौनो, आवा धरे हैं, ले चलत है। चलत है माई, ब्लाउज हम जारी ना देखी त काव एन पहिनत है। देखी आवत त नाई है। हमार त जियरा घबराता ही बा, पहुँच जाए तब हमार झोटा ओटा बीन ले। यही लुक्की ऐसे, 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 ऐसे कुल छेद कई दे, कुल जराई दे। यह देखा, हाँ, यह देखा, कुल ऐसे। अरे, माचिसियो बुतियाता, आई न जाऊ। हमार जियरा घबरात बा। दूर रे, दूर रे। माचिसियो ना आई बरत बा देवी गाड़ी। ले। हाँ, जैसे उ बा ओकर ब्लाउजो, वैसे बा, जरत नाई बाटे। इहो वाला जराई दी, तू मजे जरी के बाटे। माई ये वैसे भगिहे भागे कि नाय। ब्लाउज आपन हम देबे न, देखी भैया से केतना मंगावत हिन, माई के पहिनत हिन, माई तंकर मोड़ के बटबे करिन, देखी त केतना पहिनत हिन। कुल जराई नाय ब्लाउज उलाउज इनकर। अरे, आय है, ओए होए, आग लग जाई, अब उ आई देख लेई, बुताई देई फट से, नहीं तब भाई हमार जान परान ले लेई। कहती माई को भी टांग देब, जौने माई जान न पावई। माई ताकत नाही। अरे, जल्दी से बुता के रखी, नहीं माई पकड़ लेई है अब्बे। अरे, ये तो माई बुतता ना, जैसे माई बाटिन करेठी से वैसे ही उनकर ब्लाउजवा बाटे, जर गए। अरे मोरी माई, जैसे का बताई। हे बिट्टी, हे सुनिया। का माई? चल हा बकई पतोह देखी आई। जो नहाए वहाए के आओ, जल्दी तैयार हो। अच्छा माई, तू नहा लेले हो ना? हाँ, हम नहाए वहाए तैयार ले, जल्दी तैयार हो। ठीक माई, बस 2 मिनट में नहाए के आवत। फट से आओ नहाए के। फट से आवत। माई रे! हे माई! का भरे, का भे बिट्टी, का भे? माई देख, कुल हमार नए नए ब्लाउज कुल जर गइल बा। कैसे? देख या, हे देख, कुल जर गइल बा। देख, ई कैसे हम पहिने, पहिने भी इधर बाही में डाली के में डाली, देखा दे, इतना बड़ा बड़ा बिल। सही कहत है, कैसे जरा रे? ई बस तोहरे पतोह का देन बा, उ चाहत बा कि कैसे हम हई आई, जान ला। चुप रहो, चुप रहो, बस बोलावत हई ने, चलत हई पूछित है। न तपनी तापे, न कुछ तापे, तब हमार ब्लाउज जर गइल। देख, कहाँ जरी बा मेन जगह। सही कहत है बिटिया, बड़ी अत्याचार बाटे ई तो। बोला के पूछ। हे दुलहिन हे, इहाँ आवा त। भैया! हमार नया नया, ई बतावा, तू काहे हमार ब्लाउजवा जारू ह? अरे दीदी, हम ना जारे हैं, कैसन तू झूठा लांछन का लगावत माई है? जारी, घर में के बा? तू बाड़ू, हम बाड़ी, माई बा, और का भैया हम बा। जराई का बड़की आई हउए? ए माई, देख, बताओ कैसे जरल, बताओ। अच्छा, ई बताओ दुलहनिया, हाँ। एकर दरवा धर्रा ब्लाउजवा, ई कैसे अपने जर गया? उड़े उ ना गया, हवा उ ना मारे, तपनी उ ना बरी, त का अपने जर गया? अपने लड़का भाई, का हल्ला मचाए है रे, उहाँ सुनात बा उनकर दुआरे तक। देख, अरे देख बेटवा। का कइले तोर मेहरारू, देख ला। कपड़ा धोए के ना आए रही, हा डहरा पे। हम बताओ। ना कुछ करे, ठीक हो ना, हमें झूठे आँख जिन देखावा। कैसन जब से आए बा, तब से का कांड रोज होत बा, काहे ते ना मानत है रे? हमार नया नया ब्लाउज कुल जार ना भैया रे, देख ये रखिया खरीदले रहला ना। काहे तने सजबे? आय हो मैया। करे, करे, तै ना जरा है? ना जरा है। सही से बता, का जाई? नहीं भैया, ये जब तक ना जरा है। ना जरा है? बहुत कुटुर कुटुर बोलबू ना, तब जानतू ना। ए! जरा है। हमरे सामने हमरे बहन से ऊंची आवाज में बात करते हैं। जब तक ना जरा है। अरे माई रे। सही सही बता, कहा था ना, दिमाग गरम आता। जरा है का करबा? जरा है का करबा? देख भैया, देख, चोरी पकड़ का करबे? अरे माई, माई, माई। अरे राम, अत्याचार एक्कई मनई करई। हाँ? काई भगाई दे, काई, काई हमरे किए, काई किए बा, एकर का करे बियाह कर रही, लेकिन रही, धई रहाई दे होता। अरे राम, जिन मार रे, जिन मार। हरिहर माई हम सुधार देबे न आज। भले दुनिया देखत हो, लेकिन हम सुधार देब आज। चढ़ाइबे? हाँ? तब जनता ना है, मऊ टकला हाथ उठाई दे, समझ लिया, नहीं ते टकला फोड़ देबे, हाँ। ला, मतलब संतोष में ला, डाल ला। लइ जा, तू कहाँ ला, लइ जा। हाँ। आए हो, ये ठिकान नाहीं बाटे। तब जनतू नाहीं, चले जाओ। हट माई, हट जो। हाँ। हट जो। ना दिखाओ, हम चली जाब नइहरे, ये करबा, ठीक हो ना? ते नइहरे तो चाहे जो। हाँ, हट, अब हट, बहुत हट, करबा ना, तो मार दाना टकला टकला, हम फोड़ देबे, समझ लीजिए अब, हाँ, नहीं ते। जिन मार, जिन मार। कैसन, कैसन मारत है, कैसन मारत है? तोहर बहुत मन बढ़ गया, तोहर टकली मुकली ना, तोहर उल्टी, उल्टी चाची है, जो बाल झरी के मन टकला फोड़ देब हमहू, हाँ, नहीं ते। बूढ़ा अपने बेटवा के समझाए लू। देख कैसे हाथ उठावे, देख। कहे ऐसे पतोह हमें ना चाहे। हाथ जोड़त है दुल्हन, क्षमा करा, ऐसन गलती हम ना जानते। तू उदित रहू। बेटवा आपन समझा लू, ठीक है, बूढ़ा ना बहुत ज्यादा कुतुर कुतुर जिन बोला। हम ना जानत रहे ऐसन लक्ष्मी तू मिल जाबू। कौन तो से जलनिया काहे के भगावे चाहत है? देख भैया, मैं तोर मुंह तक दिख जात, बताओ हम कैसे पहले बताओ कौन जलन में काहे के भगावे चाहत है? अरे मार, मैं औरो फाड़ ले, देब। औरो फाड़ देब, ले, फाड़ देब। हाँ, का करबी? ले, फाड़ दे, ले जो। ले फाड़ के, हाँ, हाँ। का करबी? आई हईन भाई, मरवावत हईन। अरे, अरे, बहुत ज्यादा बोलबू ना, हमहू ढकेल देब, हाँ, नहीं तो। ए, कैसे ते हथवा लगाई तो देता है? समझ लिया, औकात में रहा, ठीक हो ना? बस 100 नंबर फोन लगावत है, रुका। 100 नंबर फोन लगाई ते हड़कइबे? और तो हम 100 नंबर बोलावत है, नदीगाड़ू तोरा समझ में ना आवत ना। 100 नंबर। हाँ, मरबा नदीगाड़ू ना, हम जाते नइहरे, जो हीरा नदीगाड़े नहीं ते। हे बाबूजी। जा, जा, जा। का बात, तोरे कारण हमार मेहरारू छोड़ के चल गई। ले। अरे बहिन रहे, मेहरारू फिर रहे। अरे बहिनी, का करे तू अपने घरे से चली आ, उहीं आपन मार गारी सहि परी रही हो तू। ऊ कुछ ना, ऊ बेइज्जती करावे चाहत है, गाँव बीचे कहीं जा, इनकर बेइज्जती होए। हाँ, बतावा अब हम का करी, हमार ब्लाउज उलाउज कुल फाड़ देनी, अब का जाए दे, जाए दे, जाए। जाए दे, हम देख ले। जाए दे। चल, चल जा, तू अंदर जा। अरे बेटवा। जा। हम ना जानत रहे हैं कि ई आए था, हमार पतोहिया ते चल अंदर, चल। अरे, अरे राम हो राम, अरे का अरे हे भौजी, हमार नंदिया हमार गोड़वा तोड़ दे भौजी। अरे मोरी बहिनी। के चिल्लात बा? अरे भौजी, ऐसन ननद हम नाय देखे। आय माई रे। अरे दीदी, कब आऊ है? अरे भाभी, गोड़वा जिन धरा तू हमार। अरे भाभी, गलती हुई गई भाभी, बहुत गोड़वा पिरात। का भय बतैबू? अरे भाभी, हमार ननद आए रही जानू, हम तोहसे केतना बताई, केतना न बताई, हम समझ ना पावत हई। हमार ननद इतनी नाकिस ह, आए रही एक दुइ दिन बिदा, सुई लगवावे बिदा। चली आइन का कहिए, तब 3 महीना उनकर भतार ढकेल देस, उनका मार के भगाई दे बाटे। हाँ, पियत उगत है। त आए हइन, हमरे बेटवा के दूध ना पिए देत हइन, बड़ा निर्गत करत हइन, रोज रोज निक निक पकौड़ा, छोला भटोला, ये कुल बनवाए बनवाए हमसे खात रही न। नखड़ा बनाए के एक दिन सोई गए, तब से बहिनी नौटंकी करे हमार ननद। जानू, कौनो उपाय बताओ तू, तोका मार भगाई दे। कुल उपाय कई ना है, कुल उपाय कई ना है, ब्लाउज कुल उल झारी ना है। चला दीदी, पिछोरा बताओ, वहाँ गाँव गिराव सुन लेंगे, हकला जिन, जल्दी जल्दी चला। चला भौजी, बताओ। चला भौजी। चला दीदी, चला। चला बहिनी। बहिनी। बतावा। अरे भाभी, तोहे का बताई, ओनहु नदी गाड़ू ने खूब कूदा हन बहिनी के लइके। जब हमहू न अभी रहवैया आई एक महीना, अब उनका पता लागे। जानू, हम बहुत आते आई है। एक महीना रहबू दीदी? हाँ भौजी। अच्छा, एक महीना रहबू दीदी? हाँ भाभी। अरे हम तो सोचे एक दिन खातिर आए हऊ। अरे नाही भाभी, जब एक महीना रह जाब ने, उन माई बनई बनई जब खइयो, वैसे भाग जाइयो ना, नदी गाड़ू बिने खाए जब सुतिहे ना, तब पता लागे। उन एक दिन खातिर आए ने, एक महीना रुक गए रहीन, वैसे तुहू आओ एक दिन खातिर, एक महीना रुक जाबू, हाथ जोड़ते तू चली जा, जैसे आओ वैसे चली जा। अरे भाभी, तोहरे लाज नाई लागत? अब्बे हमें पनियो तक नाई पूछू, तू हमें भगावे के प्लान बनाए लू। बतावा, ऐसन भौजाई हम तो नाई देखे, हम तो तोहरे भरोसे आए रहे। अरे एको दुओ दिन रहे त तो अपन परी जाता है। ओनहु तोहरे भरोसे आए रहीन, उनके तू कहे ना रहे दू, वैसे तुहू तो बाटू हमार ननद ने, तू कैसे रहबू? अच्छा भौजी, एकरे मतलब हमार तो ननद 1 महीना 2 महीना तक ना टिक पाए से, तो एकरे मतलब तू हमार टक्कर कटबू, तू तो लायक हऊ ने। अरे, अरे दीदी, मेहमानी एक दुइ दिन खातिर होते, साल 2 साल खातिर ना। रुका, हम बोलावत ही तोरे भैया के। हे हो, तई यहाँ आवा तो, हेदका तोहार दीदी भाग के आए हैं इन। तई यहाँ आवा। का हो? हमार भैया रखिए, ठीक हो ना? हाथ पूछ ला, हाँ। जौन मंजूर हो, उहे कहिए। हाँ, का बहिनी? भैया, हम आए रहे, हम भैया एक महीना रहबे। हमार ननद हमार बहुत निर्गत करत रही जाना, हम का कहिए, आए रही एक दुइ दिन बिदा, 1 महीना बिदा, 2 महीना बिदा रुकी है, उनकर आदमी दारू उरू पियत है। बहिनी आए है त रही जो, कौनो दिक्कत ना बा। ठीक बा भैया। ला भाई। हे नदीगाड़ू। का? तोही बने खियइबा, हम ना बनवे जाब, हमहू चले जाती नैहरे, हमरो भाई बाटेन। बहिनी रे, का भैया? ये तो कहत बनाए खियइबे न करब, कहत तू बनाए खियइबे। अरे भैया, दुए दिन के तो अपन नाई देता, का करी बतावा? नाई बहिनी, बनाए ना खियाए ने पाए, जैसे जौने हाथे गोड़े आई बहिनी, तहूँ चली जो, नाई तो हमार बड़ी सांसत करे। हाँ, बस। चला ठीक बा भैया, चली जात है। हम ना समझे रहे कैसन भाई भौजाई मिली जाइए। तो केहू भाई भौजाई रहू ने। चला ठीक बा, बहुत ज्यादा जिन बोला, ठीक हो ना? एक घोटा पानी ना दू, ज्यादा बोलबू जानतू ना है। पानी लाए बाटू ना, चुपचाप चली जा। हाँ, लुड़िया बहिनी दे। चली जो, जाए दे, लुड़िया दे, चपलिया देब। ठीक है भैया, चलत है ये। ठीक बा, जा। अब का करी, तोही लायक होता तो कौन बात रहा होते। ठीक बा, जा। जैसे हम अपने नंदी के साथे करे रहे, वैसे हमरो साथे होई गे। बतावा, ऐसन भौजाई के हम इतना ऊपर भरोसा रखे रहे, हम कूदी कूदी नैहरे जात हई। नैहरवो नदीगड़ा, हमार भैयवो नदीगड़ा ऐसन निकरि गे। चलत हई अपने भैया भाभी से। अरे माई, भैया भाभी से कही, हमार भैया भाभी ना आए रहन, तबे चली, अब काव कहबै मैं। चलत हई अपने ननद से माफी मांग लेबै, हम ऐसन कभू न करबै उनसे। चलत हई।